जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। चले बिजली दादा, तब तक बारे हम थोड़ा सेंक ली तो ठंडी बहुत तेज है। और दादा, भले तू तब तक बारे है, यह जान लिया ठंडी बहुत तेज है। ठंडी तेज है, ये है बच्चा। गेदहारन का छोड़ा, यही में मेहरारुअन के बड़ी गति है। हाँ, सारे करबे करबे, जवानी है ना। चली देखी, अलुइया रुआ चर लियत रहे, आज चरे हैं कि बची है। एक तो ठंडी आइ गया है, बुढ़ापे भी अलुआ पकावत। कहतानी, अरे जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ। क्या? आलू चर ले हैं। का बताई, आओ पेजिया गरमिया देख ली। भैया, यही पियाजी के बन्नी कहीं, वही गोहूँ कहीं गा है। हमरे दुई जने हैं तो वही घरे में घुसरा रही हैं। बियाह होई गा है, मेहरारू भी आए रही है। बुढ़ापे बियर चली यही ठंडी में वहीं मरी। या चना बोए रहन, चना एक्को नाही, बथुई मारे के बाय। और हमरे घर के मेहररुए निकरी है न, चली खोट लाई सक पहिता, पहिता बन जाए खाए का। आओ करी, हम तो खोट न पाऊ बुढ़ापी बियर। ऐसन हाथ वाथ कांपत है। चली देखी जंगल बहुत चुराई होती है, चुरा जाता है, बचा है। चली अगर अच्छा मिलत पकड़ लहन ना, वही चाप के मारे तो रहो ना हम दोबारा गन्ना आज आए सुबेरे सुबेरे, हम हाग रहे हैं, हमरे लाग गए भूख, अब हम काव करी? और इस वही बतावत है, गन्ना चूहे बीमारी खतम होत है। हम एक काम करी, आज गन्ना चूह ली। और देखी दादा वादा ना जाते इनका है। ई कहाँ से खरर खरर के आवाज आवत है? यही गन्ना वाला है कौनो, चुप्पे चुप्पे चली, आज पकड़ लिया तो इतना मारब कि दोबारा झगरुआ खेते में आवे डराई जी। मार दियो कनवा के जरिया कहीं रेतुआ चे और एकवा कनवा के डीजे गम के। देखी कवा ना है, टूटा है तो चुप्पे चुप्पे। आज एका सारे के झटके में पटका। ये बच्चा। हटा यार, गन्ना तोड़ दिया, भूख लाग गया। हो। हटा यार, भूख लाग गया हमरे। अरे, हिरिया लखबा। अरे दादा, हमसे गलती हो गया दादा, हमें माफ कर दिया दादा, माफ कर दिया दादा, माफ अरे सारे, रोजे रोज तू आवत दादा, क्या? माफ दे दादा। केकरे घर के है तैं? दादा, हम ऐसे आए घूमे, छोड़ दे दादा, हम सुबह सुबह हागे आए हैं, हमें लाग गए भूख। दादा छोड़ दिया, हमारे कहीं गन्ना जे तोड़ लाई। दादा छोड़ दिया। दादा, केकरे घर के है? हम छोड़ा तही, चला, चला छोड़ी तही। चला तू हियाँ ना मनबा, चला तू छोड़ दे दादा। दादा छोड़। खूंटा पकड़। यही सारे जाते झटका हम पियल दी, एका लागत कब के पियल दी। लाओ हम निकल ली लागे। भाग, भाग जूते भाग, बोलो, बहुत दोगला बाटे। अरे, ठंडी में करंट ओका छुआवत रहन, वही सथवा हमहू के मार दे। हमार जियरा ही निकरी गा, कौनो अपन जान बचाए का आयन। हाथ के फेंक ली। और हमको बुढ़ापे बियर और बियर हो गए। दादा, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। चले बिजली दादा, तब तक बारे हम थोड़ा सेंक ली तो ठंडी बहुत तेज है। और दादा, भले तू तब तक बारे है, यह जान लिया ठंडी बहुत तेज है। ठंडी तेज है, ये है बच्चा। गेदहारन का छोड़ा, यही में मेहरारुअन के बड़ी गति है। हाँ, सारे करबे करबा, जवानी है ना। का करी दादा हो, उमरिया भाई, दादा तू अपने उमरिया बहुत छिनारा करे हो। सारे तोरे साथ मेहरबानी रहे हैं। हाँ। हाँ, हम जहाँ दादा, तू गोड़वा ऊपर के कइके चलत रहे का? नहीं। हाँ। गोड़वा ऊपर कइके चलत रहे। जा यार दादा, तू मजाक करत है लौंडे। जान के खतरा नहीं कहबो, अब्बे परान के खतरा। दादा, एक चीज कही, करबा? बतावा। कहबा? काहे ना कहबे, बताओ। ए दादा, कहा कटुअरा। ये ऐसे का हुआ था? ए दादा, तू कहा? कटुअरा। हम हगी, तू बटुअरा। मजा आइगे, मजा आइगे, मजा आइगे दादा, मजा आइगे। तो छुआएंगे गाड़ियाँ। भाग, भाग जूते, भाग। ना दादा, तू मजाक ना करा करा, आगे से मजाक ना है, हमसे मजाक कर लिया। मजाक ना है कि अब गड़िया में भर दिया तोहरे। आजकल का छिलवरी चला आए हमें पढ़ावे, हम कही तू कहबा। दादा, तू कौथी ले पढ़े हा फिर? वही बरहन ले पढ़े ही बस। हाँ? हाँ। चला ठीक है। तू कौथी ले पढ़े हा? हम? अब की हम सुसु माही दादा। एकदम से बकतहीन करब, ठीक ना है ना। हाँ, एक ठी हमरे दिमाग में, अब हम यसे पूछी। एक चीज हमहू कही, कहबा बच्चा? नाहीं, हम ना कहबे। अरे कहबा एक नाहीं, हम ना कहबे। अरे एक दाएं कह दिया। हाँ, पूछा। कहा केराव। केराव। हम पादी तू डेराव। अरे बुढ़वा। बहुत दोगला बात। साल के सिलवरी आवा रे हमें पढ़ावे। ऐसा पढ़ाए दहन कि गांड फाट के भागिन गए, दिखाते नहीं न कहेंगे।